पता नहीं कितना एकर भुखियो लागत है, पेट हो कि इंडिया गेट हो दादा। अरे देखानैया ये सोच समझ के बुलाए रहीन कि अगर जो बड़की जिज्जी होती हमरे लोग के सथवा चलती तो गाना गनई सुनत चला जातिन रहिया भर में और हंसी मजाक दिया लेके आइ जातिन आराम से। नहीं नहीं ललका जिज्जी, तू बहुत सही करी, हाँ, बहुत सही करी तू। ये बड़की जिज्जी, निकलत हो कि जाई हमरे लोग, आ कितना सजे संवरत हऊ? रामा राम, कहा तो इतना गुस्सा लागत है कि का बताई हम बड़की जिज्जी के ऊपर। हमेशा हमेशा देर करत ही है। सही में ललका जिज्जी, आज हमरे लोग से देर हो जाए ना, तो राम जाने हमरे लोग के भद्दरा उतार लेती। इतना बात सुनावती, इतना बात सुनावती, कहा के नाई, का बताई हम। ये बड़की जिज्जी, निकलत हो कि जाई हमरे लोग, जाई हमरे लोग का? आ का भतार काटे लोग, का का चिल्ला जात हो? ताहे लोग ई नाई सोचत हो कि बड़की जिज्जी सज संवर ले, हाँ, साड़ी लुगा पहिन ले। आ अपने तो पूरा सिंगार कइके आए हो दोनों जने एकदम सज संवर के। ई नाई चाहत हो कि बड़की जिज्जी थोड़ा सज संवर ले। अब बड़की जिज्जी इतना टाइम लागत है दादा। काहे, काहे माई लोग, तोहरे लोग के टाइम नाई लागे का सजे संवरे में? अपने तो पहिले सज संवर के आई है, चली आई बड़की जिज्जी, बड़की जिज्जी चला, हाँ। अच्छा ये बड़की जिज्जी जब आ गई हो तो चला जिज्जी, अब नाई तो बहुत देर होत बाटे जिज्जी। हाँ जिज्जी, सजवा हो जाई तब चलबू का? अच्छा चल ललका देखना बहिनी, सही में बहुत टाइम हो गया, हाँ। अगर जो और लेट करबे तो समूह के रतिया काट परी लागत बाटे। चला बड़की जिज्जी। अये जिज्जी, चलत तो हऊ, लेकिन गनवा नवा गौते जिज्जी कौनो? हाँ, हमार जिज्जी, मने से सुन सुन जाबू तो नीक थोड़ी ना लागे जिज्जी हो, गौते नहीं? हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं, ललका देखना, बिल्कुल, बिल्कुल गाइब। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हाँ, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हाँ, मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हाँ, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हाँ, राम आएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली हम मनाएंगे। मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे जी, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हाँ, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाएंगे, दीप जला के दिवाली हम मनाएंगे। मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, राम आएंगे, हाँ, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। अरे जीजी, बहुत मस्त गाना गायो, राम जाने दिल खुश होइ गया जीजी, मनो खुश होइ गया जीजी। चला जीजी, अब दीवा लेवा, हाँ। हाँ, हमारी जीजी राम जाने सही में बहुत मजा आइ गया सुन का गाना। आ जीजी, चला जाए ना तो बहुत देर होत बाटे ना जीजी। हाँ, हाँ, ललका देखना बहिनी, चलो, चलो, बहुत देर होत बाटे सही में। का हो अम्मा, का कहत रहा। ले लियो अम्मा, कितना चाही तुम्हें? कितना देबू बहिनी? अब तू जितना लेबू अम्मा। हाँ? हमें तो 51 दीवा लेवे के रहा बहिनी। हाँ तो अम्मा ला 100 रुपया ले ले 51 दिया। 100 रुपया? अरे बाप हो बाप, इतना महंगा बेचत हो बहिनी। अरे अम्मा, अब कुल चीज महंगा आ गया बाटा। हाँ, अरे मने इतना मेहनत कई जाता, 2 रुपया दिया ना बेची तो बेकारे बाटे अम्मा। सहिए बाटे बहिनी, सहिए बाटे। लाओ दई दियो। इतना तीज त्योहार के दिन जिज्जी बाजी अच्छा नाहीं लागत, लाओ दई दियो। अच्छा, तोहरे लग तीज त्योहार के दिन कमाई अच्छा हुआ थे, कल और का। अच्छा थोड़ी ना लागत तीज त्योहार के दिन जिज्जी बाजी करे में। अरे हमार जीजी, देखा तो कितना सुन्नर सुन्नर दिया रखा है मैडम जी। अरे वाह, कितना नीक लागत है, राम और राम कहत है, भगवान जाने। कैसे दियो दीवा दीदी? 100 रुपया 51 दिया और 200 रुपया का 101 दिया। का इतना ज्यादा? अरे ललकी, सही तो दिया था यहाँ, मने 2 रुपया दिया ना दिया तो के रुपया दे? अरे तो मने का नहीं ललका जीजी, दीपावली का नहीं लग कमाई लिया, तीज त्योहार नहीं लग मनाई लिया। भाई मैडम लोग, आप लोग का कितना अच्छा दिल है, आप लोग कितना सोचती हो हम लोगों के बारे में। Thank you madam जी, इतना सोचने के लिए, thank you so much. कौनो बात नहीं दिया वाली, कौनो बात नहीं। हाँ, अगर हमरे लोग नहीं समझब तो के समझी? हाँ, और तब मने का नहीं, लल देख रही है, बिल्कुल सही कहत है। वैसे हमरा तीनों जन के 151 51 दिया दे दिया। हाँ, क्या ललकी, पैसा निकाल के दे दे तो।